दाल चाउर चुर गा है? हाँ छोटका, दाल चाउर चुर गा है, यही आटा साने ही, रोटी पोवे का है, ले तुमहिन पंचे पोए ले तू। हमार दाल चाउर चुराइन, मारे पसीना, मारे पसीना के गर्मी मा, मार पसीना से भीज गई ना। इनका पंचन का अम्मा का जब से ठंडी परत रही ही, तबेन से कहत रहे ने अम्मा दुकानी पे जाई के यकटी पंखा, यकटी कूलर ले आवा, यकटी पंखा, यकटी कूलर ले आवा। नहीं गर्मी मा कैसे चली यही दिना के? और इतना इतना टहल रहा थे, हम सब सारा दिन टहल करी थे, तिनको बियर नहीं है कि पंखा के सामने बैठ के तनी के हवा ले ली। हमहू तो जब से ठंडी परत रही तबेन से कहिन ही कि एक ठी पंखा लाई लिया, एक ठी कूलर लाई लिया। और कूलर हम तीनों मिला लगाए लिया करी, पंखा तुम पंचे लगाए लिया करा। तो इनके काम नहीं होते। देखा गाँव के सब मेहरिये जवन यहाँ है, पहुड़ी रहत ही तो पंखा चार चार ठैया हरहरा करत ही। हमका सबका एक्को ठैया पंखा के सुख नहीं है यही घर मा। आज मंझिला जब तक पंखा कूलर या का सामान कुछ आई ना, तब तक रोटी पोई जाई ना। हम पहिले बताई दीत है, हाँ। आज अम्मा अइहैं तो जो कहिहैं काहे के ताई रोटी नहीं पोई गई, तो हम पहिले न बताई देबै कि बुढ़ंचा जा पहिले तुम जाए के कूलर ले आवा जाओ कि तो पंखा ले आवा जाए के, तबे रोटी पोउब। नहीं मारे पसीना, मारे पसीना के हमार सबके मूड़ पिराए लाग, आँखी पिराए लाग, मार भीज गई ही कि नहीं, हम सब रोटी पोई यही तिना के गर्मी मा। तुमका पंचन का हम कही नहीं कि सत्तम के बापा से कह दिया कि एक्को पैसा अम्मा का दिया ना करें, उन्हीं का सारा पैसा देहे रहा थी और एक्को सामान हमरे सबके कहे से अम्मा घरे मा मंगाउती नहीं। हमका पंचन का पैसा जो दे दिए तो हम सबे कूलर फ्रिज सबे कुछ न लाई ली। नाही मंझिला, तू एकदम ठीक बात कहत यहा। तुम पंचे हमका कब से कहत यहा, हम सत्तम का पापा का एक्को पैसा दिया ही ना दी, दिया ही ना दी। मुला हम जवन है कि कहत रहिन काव कही, काव कही, अम्मा से काव पैसा जवन है कि ली। मुला अब यही तिना करबै तो फिर चलता ना चली। ये यही तिना करे रही है अम्मा, कुछ लइहैं ना, हम सब गर्मी मा मरबै। अब आज आवे दिया फोन, आवे दिया फोन तो यनके बताई कि हमका सबका एक्को रुपया फूटी कौड़ी देखे के नहीं देते, सब पैसा जितना पावत ही वही अपने महतारी का दे दिया थी। हमका सबका जवन है कि साड़ी के ताई, मेकअप के सामान के ताई न एक्को रुपया रहे, न फ्रिज कूलर के ताई एक्को रुपया रहे। आज आवे दिया फोन तो हम इनका कस के जवन है कि जवन अपने मन के बहुत होई गा है ना, इनके बताई थे। आज हमहू आवे दिया रोशनी के बप्पा के फोन तो वनहू के बताई थे। अपने अपने मन के होई गा है, हमारे सबके एक्को शब्द नहीं सुनते। जितना पैसा पावत ही सब वही अपने महतारी के बैंक मा भेज दिए थी। और महतारी सब पैसा धरे रहा थी, एक्को रुपया के नहीं कहते कि हाँ कुछ ले ली, कबो कुछ न खाए के ताई लावे, न कुछ पिए के ताई लावे। और अतनी ठंडी परत यह है, देखी थे सबके, उनके सबके घर मा कतना कतना ले रमकलिया हन के, समकलिया हन के घर मा कई कई फ्रूटी माजा के बोतल आए गे हुए। काऊ कहा थी ओका जवन गटे मा मार जवन भम भा थे, काऊ कहा थी ओका ठंडवा का? अरे मंझिला वही स्प्राइट कहा थी, ड्यू कहा थी, औ का? बहुत नीक लागत है पिए मा, समोसा के साथे खाए मा। हमका सबका तो कबो झूठू फुरू के नहीं नसीब होते यही घर मा। ई बुढ़ंची हमसे सबसे टहल एतनी करवावत है और कुछ झूठू के पियौते खवाउते नहीं। हमहू देखिन ही आज रामकली चार 2-2 लीटर के बोतल लइके बहावे जात रही। हम पूछिन बहिनी काहे के बोतल आए, कहीं अरे बहिनी रोजे जवन एक एक ठैया आवत है बोतलिया 2-2 लीटर के, वही का चार दिन से नहीं बहाए रही तो आज हम जात रही बहावे। अरे वही तो हम कही थी, हमार सबके यही घर मा तिनको भाई चलता नहीं ना, खाली काम करे के ताई हम सब यही बस। अरे वही तो कही था मंझिला, आज रोटी पुआवा ना जाए, आवे दिया, आवे दिया बुढ़ंचा को आज तो इनका सोझियाए दी थे। का रे बहिनी, आग मारे के भम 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 बार देहे अहा, और रोटी मा लगा नहीं लगावत गया हा पुआवे मा। आखिर कब रोटी पुआई जाए, मार भूख लागी है कि नहीं, अम्मा वही आई है तो खाए का मांगी है, तो दुइनो मिला न जनी कवन परपंच हर घंटा करत रहत हू, या नहीं कि हाँ रोटी पानी का बनाई लिया, तो बैठ के बतला सब टहल कई के। ए जीजी, तुम पंचे तो बोला जिन, कबो रोटी पानी के नीचे हरे आवत हो कि हमहिन का अकिल बतावत या कि आग भम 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 बार दे यही और रोटी पुआई ली। हरिया का भई बहिनी दो मिला का, का भई हम नहीं जानिन, मार नाराज यह दो मिला हमसे कहे का। हम कुछ कई दिन का बहिनी, हम तो खेते के कमवा रोजे करी थे, हाँ रोटिया पनिया मा नहीं नीच काई त अपन दो मिला रहा तू घरा मा। कह ले तू तो हम कही थे कि अपन दो मिला है कहीं ले होई है, यही के ताई नहीं नीक चाही त आज का भई। और रोजे तो कबो ना हमका कुछ कहत रहू दो मिला, आज का भई भैया, आए रोटी वोटी पोवे नहीं ना, और तनी के हमरे बोले के जाती न हमका सुनावे लागी। अरे का करी जीजी, तुमका पंचे के सुनावे ना लागी। रोटी पानी बनावे के जेका परत है वही जानत है इतने इतने मनई का। मारे गर्मी, मारे गर्मी, मारे पसीना, मारे पसीना के हमार सबके कपड़ा लत्ता भीज जात है सब। औ रोटी पानी जेका परत बनावे तो वही का। अब भाई एक ठी पंखा कूलर कुछ रहा यही ठैया धाई ना ली लगाए के, तो रोटी पानी बनावे में मन लागे हमारे दो मिला के नीको लागे सब कुछ। अरे बहिनी, उपास तो ठीक है आए, मुला कि रोजे तो रोटी पानी बनत है, आजे कहे के ताई मार दू मिला रंजिया निहा, अबे तक तो कबो ना कहियो। और गर्मी तो हर सलिए परत, हर सलिए तो ना कहियो कि हाँ गरमात है, अब किन बार कहे के ताई मार गरमाए लाग। और फिर रोटी पानी बनवत के केहू पंखा चलाए के धरे रहत भला बतावा ले, और फिर अपने घर मा पंखा तो नहीं है, तो का चलाए के धरबे करबू? अरे जीजी, वही के तो आई फायदा उठावा का है, जवन हम सबे कबो बोली तो नहीं कुछ। अब की जब तक जीजी आज के दिन के, आज के डेट मा, जब तक कूलर या पंखा कुछ आई न जाई, फर्राटा या कूलर, और तब तक रोटी एको पोई ना जाई, हम बताई दीत है। आज भूखन सबका मार दउबे अगर पंखा कूलर कुछ आई ना तो। अरे बच्ची, या बात का करतू है तुम पंचई? भला बतावा ले, पंखा कूलर के ताई खाने पीना ना बनी, खाने पीना छोड़े के पड़ी सबका? ला मंझली छोटकी, रोटी वोटी बन गई हुआ, ला खाए पी ली, चली खेते कइती। अरे दादा रे दादा, आए गई अम्मा, आए गई रोटी पानी मांगे। अबहिन देखा काव दिया थी, दीहे ना सुनाए भले के दीहे। काव दी बूढ़ा रोटी पानी? अबे कहाँ बनाए है जवन तुका रोटी पानी दी? ना बना है ना बनी। का है रे? हैं? का है आजी तो कौनी दिना बतलात, कहे का रोटी पानी ना बनी? घर के मनई में जवन है सब भूखन मरिहे, रोटी पानी ना बनी तो? भूखन मरे चाहे पियासिन मरे, केहू के ठेका ले आई का रोटी पानी बनवे खवावे के हम? अतनी गर्मी मा, अतनी गर्मी मा मारे पसीना के, मारे पसीना के पूरी हमार धोती कपड़ा भीज जात है, हमार मूड़ पिराए लागत है। एको पंखा कूलर चाहे कुछ लगाए न ली, खाए का बनवे लागी तो। आग अतने जोर बरत है, मारे पसीना, मारे पसीना के आवत है। केहू और तो नीच कहते नहीं कि खाए का बनाई लिए, हमहिन के पंचन का बनावे का परत है। अब जब तक पंखा कूलर कुछ आई ना, तब तक रोटी में लगा लागी ना। आटा साना धरा है, पहले बताए दे रही। तई देखत ही, तई देखत ही, यह का मंझिलकी का कौनी की न बतलात या है। अरे का हुआ, तो नोखे में बनावत का? तो नोखे में बनावत, गाँव के चार ठैया मेहररुआ जवानिया है, वही सब रोज एसी लगाए लगाए खाए का बनावत ही, हैं? एसी लगाए लगाए खाए का बनावत ही। कवन यहाँ एसी लगाए खाए का बनावत ही, पंखा कूलर लगाए खाए का बनावत ही, हमें बताओ तो। तुम पंचे बूढ़ा जा देख नहीं हो, तू जाए रमकलिया से अमकलिया हन के घर मा। चार ठैया पंखा चारों कइती से हर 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 करे रहा थी। मारे हवा, मारे हवा के जवन है कि चारों कइती हवा हवा रहा थे। और अपने घर मा है, इतना गरमात है, इतना गरमात है, नहीं कहतू हाँ एक ठैया पंखा कूलर कुछ लाए दी। अरे नानी हमरे, पंखा कूलर के ताई पैसा चाही कि हुआँ ऐसे फ्री में पंखा कूलर मिलत है? बुढ़ंचा जवन हमार सत्तम के बप्पा दिया थी कमाए कमाए के, सब धरे रहा तू बेंकी मा, बिटिया आवत है, बिटिया के बांध दिया थू, का हुई जात है सारा पैसवा हमें बतावा फिर, हैं? का हुई जात है? काहे के ताई दिया थी कि घरे खर्चा के ताई कूलर पंखा फ्रिज के ताई तो दिया थी कि हुआँ धरे के गाड़ के दिया थी? और चुप्पे जवन हमरे सत्तम के बप्पा जत्ता पैसा देहे हुआँ, सब पैसा हमका लाए के ही लगलते फौरन गिन दिया। हम जाई पंखा कूलर लाई जाए के, नहीं आज ऐसेन बैठा, ऐसेन झुरा, रोटी पानी कुछ बने ना मिली ना। अरिया छोटका मंझिला, काव तू सब केहू अम्मा से जबै होत है तबै लड़ै भिड़ै लागत हो। सासू अम्मा यही यही ना थोरो आए कि हाँ जबै देखै तबै जौने आवे तौने मोहे से बोले दिया, ई थोरो नीक लागत है। अतनी बड़ी चढ़ी यहाँ इतना बोले का थोरो चाही। तुम पंचे जीजी तो शांति से ठाढ़ी रही हो, हाँ। तुम्हरे सेजल के बप्पा भाई जो कमात होते, इतना इतना ले पैसा दियत होते, तो तुम पंचे ना बोलतू, हैं? तुम पंचे ना बोलतू? हम पंचे तो बोलबे करबे, हमहू पंचे बोलबे, सत्तमो के अम्मा बोली हैं। जो अतना अतना ले पैसा आवत है, तो एको पैसा के पता नहीं लागत, तो बोलब तो हइये। अब जब तक आज कूलर पंखा कुछ आई ना, तब तक रोटी बनी ना। अच्छा, ज्यादा कटर कटर हमसे जबान न लड़ावा, नहीं वहीं उठाऊ मोंगरा, राजी कइ दिया बे दू मिला का, हाँ, तो पंखा कूलर के खूब हवा लाई लिहियो। अच्छा, जल्दी जल्दी रोटी पानी पुआई लिया, आवा पैसा दे दी, जा लावा जाए कि बड़ी पंखा सीहा सबके हो। चल, अब तुम पंचे तो शांत होबू कि ना होबू अबे? अब तो अम्मा मान लिही कि पंखा लाई दी है, कूलर लाई दी है, जवन कुछ तोहार सबके हुक मन हुए, अब तो रोटी पानी बनी। आउ का जीजी, यही दिना करे तबे अम्मा सुधरबे करी हैं, नहीं ऐसे ना सुधरी हैं। तुम पंचे तो जब से आई यहाँ सुधारी है नहीं, अब हमहीं सबका सुधारे दिया। अगर तुम सुधारे होते तो आज ही दिना के दिने न देखे के पड़ते, जवन हमरे मूड़े पे चढ़ी रहा थी, जब देखे तबे तांडव करे रहा थी रोजे रोज। अच्छा अच्छा, अब शांत होइ जा दू मिला बहिनी, अब गुस्सा उस्सा भगाई दिया, रोटी वोटी पुआई लिया और जल्दी जल्दी खाए पी के तैयार होइ जाए। अम्मा के दई दिया खाए लिए और फिर चला चली लाई चल के कूलर वूलर एक आध ठैया। या बात भाई कि नहीं भाई जीजी ठीक? तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे, बलिहार राघव जी, बलिहार राघव जी। तेरी मंद मंद मुस्कनिया पे, तेरी मंद मंद मुस्कनिया पे, बलिहार राघव जी, बलिहार राघव जी। तैयार होइ गए तीनों? हाँ सासू अम्मा, तीनों जनी तैयार होइ गए ही, अब जात ही निखरे। जैसा कि ठिकाए पंखा, ठिकाए पंखा लइ लिया, कूलर ठिकाए कूलर लइ लिया भाई। लावा पैसा वैसा दइ दिया, पैसा के ताई आई यही। अरे कौनो झोला झंडी लइ लिया जातू, अपन अमर जवन सामान खतम भा हुए, अब जब बजारे कइती जात यहाँ तो सब कुछ लइ लियो कि रोज रोज आउ जाब हाथे। अरे अम्मा, तुम पंचे पैसवा दिया, अबहीं जात ही घरा में लइ लिया झोला झंडी, जवन कुछ लिए खोए लइ लिया भाई। पैसवा दइ दिया, पैसवा बिना थोड़ा कुछ मिली। अब अम्मा 1000 2000 एडवांस दइ दियो, हाँ, हमार सब मेकअप के सामान खतम भा है। हमहू का 1000 2000 एडवांस दइ दियो, हमारो साड़ी वाड़ी लिए का है हमहू का। बस बस, तुम्हारे दू जनी के बोले के कमी रही, बोल दियो बस। नाही नाही बुढ़ंचा, बोली ना, बोली ना बुढ़ंचा, तो सारा पैसा बांधे छाने धरे रहा, एको पैसा खर्चा ना हुए तुम्हार। अच्छा अच्छा, अब दू जनी जात बेरी शांत रहा, नहीं बहन तनके तनिक में लड़ाई झगड़ा होइ जाई। अबे इनका पंचन का, तीनों पतोहिवन का तनी बेर होइगा गए, मुला कि अबे लौटानी ना भई, जहाँ जात ही वहीं भर का हुआ थी, जून को जून नहीं देखती, हाँ रात हुआ थी है। चारा भूसा भैंसिन का करे कहे कि जाई जल्दी लवट जाई, जइहें तो जौने सामान का जैसे लागत है पूरी बजारे खरीदत हुए। पैसा गत के दइन दे यही पाइन गया है, देखा अब जवन जवन मन कहे तवन तवन लाई लाई के आवत जइहें वहीं। आए गई हमारी नानी हरी लाई लाई के मारे के सामान, का जनी का का आ दोनों अपने अपने खोपड़ी पे धरे हैं, बड़ा बड़ा के दिखाता है। या तो पंखा ना आए, का जनी कवन सामान आए लाई है। अरे अम्मा, हाँ पंखा ना आए, या आए दोनों एक ठैया आए, कूलर एक ठैया आए, फ्रिज, फ्रिज में पानी ठंडा कीन जात है। गर्मी में अपन लाइटी में लगाए दिए अम्मा, अम्मा बोतल भर भर के धई दिए, मारे ठंडा भाई रहा था। अपन चाहे जहाँ से गरम जवन है कि आवे घामे से, तो गरम गरम जवन पानी मिलत है पिए के, गरम गरम ना पिए, ठंडा ठंडा बढ़िया पानी पिए। और या कूलर आए अम्मा, बड़ा फर्राटादार हवा दिया थे। और का अम्मा, यहाँ का लगाए लीन जाए चारों खटिया पे, खूब हवा गत के लागे। लावा छोटका मंझिला उतार उतार धरा, अब भैया तीन ठैया बोतल लगाए रहे, लावा नहीं सारा पानी वानी पी लीन जाए, तो कूलर चलावा तो हवा लीन जाए सबके हो बैठ के। लावा जीजी, ठंडा ठंडा पानी निसारा, जवन मनैवा लगाए रही तो सबके हो पिया जाए खटिया बैठ बैठ के। हाँ पतोहिया, पानी पिए में तो बहुत मजा आए गए। तुमका पंचन का तो अम्मा कब से कही थे कि अपन लाई लिया फ्रिज, लाई लिया कूलर, लाई लिया, मुला तुम पंचे कछु लावे के नाम ही नहीं लिया तू। आज हम कहीं जब तक हम जिद ना करबे तब तक अम्मा कुछ लावे के नाव ना ली है। यही के ताई हम दू मिला मार जिद करी नहीं। देखा पानी पिए में नीक लाग ना। हवा तो भाई बड़े करियरे के लागत यह हमारे। अरे सासू अम्मा, हमारे बड़ा फर्राटेदार हवा लागत यह, बहुत नीक लागत है आज भाई। आज नींद बहुत करियरे आवे वाली है सासू अम्मा। इतने दिन से सोए नहीं रही सही से, जब से मार गर्मी पड़े लाग, मार पसीना, मार पसीना के बहत रहा है। आज खूब बढ़िया से सोबे। अरे भाई, हमरे खटिया बड़ी बढ़िया हवा लागत यह है। आज हमहू के बहुत नीक लागत है। तनी के कूलरे के आगे बैठी यही तो, नहीं कहाँ कूलर पंखा कबो नसीब रहा इतने दिन से। तुम्हरे सब जनी के पंचन की खटिया पे हवा मारे के लागत यह है। हमारे खटिया पे तो जैसे लागत है एको पाती न डोलत हुए, एको चूर भर हवा नहीं लागत यह है। तुम पंचे सब जनी नीक नीक खटिया अगुआए ले यहाँ, अपने कइती कूलर के मुँह कइ ले यहाँ, और हमारे कइती तिनको भर हवा नहीं लागत यह है। जवन यहाँ छोटका आए के पहिले से अगुआए के खटिया बैठ गई वही कइती। अरे तो पहिले तुमहिन पंचे आए के बैठ जातू, काहे के ताई नहीं बैठी? अब जे जवन खटिया पाए है ते तवने पे बैठे। अच्छा हे बहिनी हरियो, लड़ा जिन, सब केहू तो लड़ाई लागत हो। हम वह खटिया पे आए जाइत है, आवा तुम यह खटिया पे चली आवा मंझिला। तुम दुइनो जब तक कुकुरी बिलारी हस जुझबू न एक बार, तब तक जीव का शांति नहीं मिलते। अब लइके आई कूलर फ्रिज, तो नहीं कहती कि हाँ शांति से बैठ के हवा ली बढ़िया से। अब वहमा लड़ब झगड़ब, लड़ब झगड़ब लगाए हैं दुइनो। हमारे खटिया पे नहीं लागत यह है, कहत यह है, हमारे खटिया पे नहीं लागत यह है। अरे चारों खटिया पे तो लागत यह है। का हुआ, केहू के अंदरवा हवा घुस जाए का? यही तीन लागत कूलर पंखा में हवा कि हुआ, जवन तू सोचत यह कि तोहरेन कहे पे सब लागत, थोड़ा लागी। हे बुढ़ंचो, एक चक्कर हमरे खटिया पे आए के बैठ के देखा तो पता लागे कतनी हवा लागत है, आए के देखा बैठ के। हमका ज्यादा बुढ़ंचो बुढ़ंचो तो करियो ना, एक तो इतना महंग महंग पैसा खर्चा कई कई के लाई यहाँ कूलर फ्रिज, ऊपर से हमहिन का ताव दिखावत यहाँ। अब बैठा है कि माई हमरे, अब लाग खूब हवा कि नहीं लागब? अब तो अघानियो, अबे तक वहाँ पे रही नहीं अघान रही हो। रही जा तो बताई थे, रही जा तो बहिन खूब तुमका हवा हम लगाए दी थे। हमका कहत यहाँ लाग हवा कि नहीं लाग आए। लिया, लै लिया, लै लिया तुम पंचे खूब हवा लै लिया। जब खूब हवा लै के, जब तुम्हरे खूब ठंडी लागे लागे, रजाई गद्दा ओढ़े का पड़ जाई, तब बताऊ। लिया तुम पंचे खूब हवा लै लिया, आज तुम्हरे मूड़े लगे धाई दे यही। अरे दादा रे दादा, देखत है यनका दुइनो का, यनका दुइनो का देखत है, फिर रच दिही खेला, फिर रच दिही खेला। कौनो भी टहल नहीं यहाँ कि सुकून से होई जाए शांति से। अब कूलरो लइके आई माई हरी, तो या नहीं कि हाँ लगाए लिए आराम से पहुड़े बैठे, सोवे जागे, जवन करे बतलाहैं। लड़ाई झगड़ा जब तक होई न जाए, तब तक दुइनों के जीव का शांति ना मिले। अब यहमा जवन करे करे दिया भैया, हमार बोलब बेकारे रहे, नहीं अबहिं न पता लागे हमरे ऊपर कुछ दई मारे, हमारो मूड़ खोपड़ी फूटे, हमहू चली दवाई पट्टी कराई। अघानी हवा से, अघानी हवा से कि नहीं अघानी? अबे और हवा चाही, अबे और हवा चाही, लाई के फ्रिज धई दी मुड़वा पे, फ्रिज धई दी, गटके खूब पानी पी लिया, और जीवा ठंडा जावा, हम खूब हवा निकरत है फ्रिज मा ठंडी ठंडी। तुम पंचे मंझिला यहका हटा लियो अब कूलर हमरे मूड़े पर से, हमरे मूड़े पर से कूलर हटाए लियो, नहीं ठीक ना परी अबहीं। हाँ, या कूलर उलर अबहीं हम उठाए के बहाए देब, हमनी के अंकुड़ी पंखुड़ी सब निखर जाए, अटन बटन जवन लाग गया है। देखा भाई, तू दू मिला लड़ू झगड़ू चाहे सब कुछ करियो, मुला कूलरी में तिनको भई आँच नहीं आवे के चाहिए, हम पहिले बताई दीत है। हाँ, पैसा लागा है, फ्री में नहीं आवा, हमरे बेटवन के कमाही लागी है। तुम दू मिला चाहे झोंटा नचाउल करा, चाहे जवन करा, चाहे पटका पटकी करा, कूलर ठाड़ कर दिया तो फिर लड़ाई झगड़ा करा। तुम पंचे बूढ़ा शांतिपूर्वक बैठी रही हो। हाँ, हमरे हियाँ खोपड़ी कूलर धरे हैं, कूलर तो नहीं हटवौती। बतावत यहाँ कूलरी मा आँच नहीं आवे के चाहिए, कूलर खाबू का तुम्हरे पैसा के आए? आ तुमका पंचन का सुनान हुए तो हटाए लिया, नहीं बहन फ्रिज तुम्हरे खोपड़ी पे दई मरबई। अब ये कूलर तबे हटी जब तुम्हरे खूब जोर जाड़ लागे लागी, रजाई गद्दा कस के ओढ़ लेबू तबे कूलर हटी। अरे दादा रे दादा, अबे नहीं सकून हमें मिला भैया। अबे तक का रोटी नहीं बनावत रही दुइनो यही कूलरी फ्रिज के ताई, पंखा के ताई। अब कौनो तीना कई के जब कूलर फ्रिज सब कुछ आएगा है, तबे दुइनो के सुकून नहीं है लड़े झगड़े बिना। अब देखा या लड़ाई कब शांत हुअत है, कब इनके जाड़ लागत, कब ये रजाई गद्दा मांग के ओढ़त, कब वो कूलर हटावत ही माई हमरी। चली भैया, हम जवन टहल करे खोए टहली में लागी, इनसे दुइनो से टहल वहल के उम्मीद नवे करी अब। और नहीं अबहिन पता लागे कूलर उलर के पंखुड़ी तूर तार के धरे, हमहू यही बरबराई जाबे। चली हम टहलिन में लागी। अब ये दुइनो जब लड़ाई झगड़ा छुट्टी पइहैं तो टहल करे खोए करिहैं, नहीं हवा लिए खोए हवा लिहैं। अब हमरे नसीब में तो कूलर के हवा है नहीं। कि नहीं बहिनी जीजी, हरी अपने अपने आँखी से खुदे देख लियत गए होबू, कौनी कौनी तिना के हैं हमारे दुइनो देवरनिये। तिनके भई मा लड़े झगड़े लागत, तिनके भर मा बोलत बतलात ही। अब देख लिए कूलरे लइके आई। अरे भाई, चार चार खटिया पे हवा लागे कहे तो बराबर थोड़ा लागे। मुला लड़े झगड़े कवन जरूरत यह, तनी बियर तू ये खटिया बैठ जा, मैं वह खटिया बैठ जाए। मुला के लड़े बिना काम कहाँ चले, कहा वह लइके इनके मूड़न पे धई देही यहाँ कूलर, कहत यहाँ खूब हवा लइ लिया। अरे दैया रे दैया, देखा अब इनके कब जाड़ लागत है, कब कूलर हटावत ही मैं। बहिनी हरी, वो हम तो हवा के उम्मीद नवे करी, यह कूलरे से कबो हमें नसीब में हुए तो पंखा वंखा लाए के लगाए लेबे, वही से हवा लइ लेबे। चली टहली में लागी हम। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, बतायो जरूर कई के वीडियो कैसा लगा। वीडियो पसंद आई हुए तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।